जिज्जी, कहाँ चली गइलू है? जा, इहे त आदतिया निक ना लगल यहाँ लोगन के। हमार घर बहिनी यहाँ लोगन के घर से दूरे बा, लेकिन देखा हम सज संवर के आइ गइनी, लेकिन तबे यहाँ लोगन चुल्हिया में से निकरी ना पवनी। का ये दखिनहो बहिनी, कहाँ सज संवर के बिये भुगतान के कहाँ जाती बाटू? जा हमार बड़की जिज्जी, भुलाइ गइलू न तू? पता न कान कौने मेर भुलनहवा खरखैले रहलू, हरदम भुलाइ जाइलू। कहले रहली है बड़की जिज्जी, चला बिहान सड़िया खरीदवा ले आया बजरिया। तब कहलिन सौकेरवा टाइम जुड़वे में चलल गयल होत बजरिया, खरीद के लेके आइ गयल होत सड़िया। जानती हो हमार बड़की जिज्जी, इतनी समय लगन के सीजन चलती बाय, दुकनिया उ भीड़ होई, उ भीड़, उ महामारन होई हमार बड़की जिज्जी, बढ़िया से न देखा पाई, न बने बढ़िया से खरीद पाइबे। का बताई दखिनहिया, दिनों के दिन हमार यादसवा एकदम से कमजोर होत जात बा, हम तनिकिले में भुलाए जाइला कुल बतिया। हे हमार बड़की जिज्जी, हमार सलाह माना त बनिया के दुकनिया पर से चल के 1 किलो बादाम खरीद लिया। उहे रोज हमार बड़की जिज्जी भे भे पाँच पाँच ठी खाया। देखे तोहार दिमाग हमार बड़की जिज्जी एक्का चुटकी में कंप्यूटर जैसन काम करे लगी। सही में रे दखिनहिया? हाँ हो हमार बड़की जिज्जी, ओकर कमाल तो बहन देखे कहाँ बाटू। 1 मिनट रुक दखिनहिया, झट से घर में गइनी आ झट से तैयार होके बेग उग लइके हम आवत बाटी। देखे हमार बड़की जिज्जी हिसाब किताब से टिकुली बिंदी काजर लगाया, नहीं तो का पता हो हमार बड़की जिज्जी, जनती बाटू तोहर हेरी मेरी बजरिया में ढेर मिल जाए ने। काहे हम टिकुली लिपस्टिक ना लगाई? यही टिकुली लिपस्टिक पे तो हमारे जवानको का बूढ़ो दीवाना बाटे। हे हमार बड़की जिज्जी, देखा बहुत लेट होत है, ललका बहिनी के बलावा न हो के कह दा तैयार होइ जाए झट से, हम खड़ा होके गोरत बाटी। हे ललकी, हाय दे दखिनहिया बलावती बा, बजरिया ना चले के बा? आइ गेली दखिनहो जिज्जी, बस 1 सेकंड रुक जा हमार दखिनहो जिज्जी। तोहरा लेट है हमार बड़की जिज्जी, देखा ललको तैयार होई के आइ गई निनिया, लेकिन तबे हमार बड़की जिज्जी तू ही ना तैयार भइल बाटू, पता न कान का करे लगलू। रुक जा ललकी दखिनहिया, झट से एक लोटा पानी से करमोई के देहिया आवत बाटी तैयार होई के। रहा दहो हमार बड़की जिज्जी आपन देहिया करमोई के। जब तो हमार बड़की जिज्जी आपन देहिया भे लेबू न, उकसाहिन, भुकसाहिन, अड़राहिन अइबू, सौरियाहिन अइबू हमार बड़की जिज्जी। नहाए के रहा त निक्का नहा हमार बड़की जिज्जी, नहीं 6 महीना ना नहाबू तबो चली। ठीक है कुलिन, अच्छा 2 मिनट रुक जा, थोड़ी अपन लिपस्टिक चटकोर कर ली, बिंदिया दूसर लगा ली, बार झाड़ ली, या बेग लै ली। एतना तो कुलिन कम से कम तैयार होवे दे। आ जा तू हमार बड़की जिज्जी जल्दी से तैयार होई के आवा तू। आ जब से बतकहिया छांटती हो, अधिक नहाओ धोए भइल हो तू। का बताई ललका बहिनी, बड़की जिज्जी बड़ी कन्हौरी मेहरारू बाटी, न कहियो नहाए के कहा, न कहियो धोए के कहा। समनवा पर जाएनी न ललका बहिनी, जनती बाटू कवने मेर उकसाहिन भुकसाहिन अवैनी, बोकराहिन जियरा आवे लगल हमारे। का करबू दखिनहो जिज्जी, जब 6-6 महीना नहाबे ना करत मोटकी भैंसिया, तेवर कैसन आई? चंटकी नहीं गम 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 महकी। तू ही बतावा हमार दखिनहो जिज्जी, अगर मोटकी भैंसिया नहाए पे ले ली होती, आ जब से आई के हम बतकहिया छांटत रहली, उतनी बेर में ना नहाए भइली होती। बड़की जिज्जी कौनो फुहरी मेहरारू से कम थोड़ी न बाटिन, खाली कत्तो जाए के रहला, लिपस्टिक चटकोर कइ लिहे, बिंदी लगाइ लिहे, बाल झाड़ लिहे, चली दी है। सुनलू ना ललका बहिनी, वह दिनवा बड़कू जानी केतना बड़की जिज्जी के बोलत रहन नहाए खातिर, लेकिन बड़की जिज्जी का मजाल है कि नहाए ले, वन्हे जैसे पनिया काटा ला ललका बहिनी। अंधिया में तो ना नहातिन ललका बहिनी, उ तो चली जाला, लेकिन तो गरमिया में ना नहातिन हो, पता न कान कैसे जियनी। कहाँ नहाए नी दखिनहो जिज्जी, जब से ठंडी शुरू होइ जाई और जब तक ठंडी खत्म ही ना होइ जाई, तब तक उ एक दिन ना नहातिन। देखा कुलिन, अब हम निक लागत बाटी, कौनो कमी ना लौकती बा ने? नाही हमार बड़की जिज्जी, कौन कमी लागी? कोहो हमार बड़की जिज्जी, सेंटवा के शीशिया खोल के अपने ऊपर कुरई लेहलू, काहे इतना गम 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 महके लगलू? तब का रे कुलिन, जब ना नहैली धोवली त कहली रहा सेंटवा छिड़क लेई। कोहो हमार बड़की जिज्जी, तू सेंटवा कहाँ पाए गइलू? ऊ कुल तन्हने का करबा जान के कि हम सेंटवा कहाँ से पाए गइली है। कुलिन चला तन्हने बजारे रहा दा, ज्यादा हमार इंक्वायरी लेवे के। नाही हमार बड़की जिज्जी, तुम्हें बतावे के परी कि तू सेंट कहाँ से लेहलू है। इतना बढ़िया ई महकत बा, ई कवने कंपनी के बा हो हमार बड़की जिज्जी? कोहो नानी लोगन, जानती बाटू हम अंगूठा टेक बाटी का हमरे पढ़े लिखाए वाला कवन कंपनी के बा, हम का जानी कवने कंपनी के बा। कोहो हमार बड़की जिज्जी, त का कहि के मंगलू दुकानदारवा से? कोहो मौसी लोगन, मांगे के कवन जरूरत बा, दुकनिया पे ना रखल रहला, बस वही रखल रहला, उठाए के गत्ते से ब्लाउज के नीचे डाल लेली की। ई तो हमार बड़की जिज्जी तोहार आदत एकदम से नीकी ना, हमार बड़की जिज्जी तनको आदत तोहार नीकी ना बाय। देखा हमार बड़की जिज्जी, आज चलत हऊ बजरिया में, लेकिन त ऐसन कौनो कारनामा मत कइ दिहे कि हमनेन के बेइज्जती बदनामी होइ जाए, ऐसन कौनो कांड मत करिहे बड़की जिज्जी। बेग उग त इतना नीक टंगले हऊ हमार बड़की जिज्जी, जे देखी कही मैडम जी जाती बाटिन, लेकिन जब ऐसन काम करत पकड़ जाबू ने, त बड़िए बेइज्जती करिहे तोहरो ही बजरिए में भरल समाज में। चलबा बजरिया कुल्हिन की नौटंकी ड्रामा बतियइबा? हम कुल्हिन ऐसन हाथ का सफाई, ऐसन नजरबंद वाला काम करीला कि केहू के पता न चली। हुक्का से मुँह तनने दुरहुन काहे पाई दिहे बाटा, मुँह बंद कर, नहीं तो माछी घुसी जाई ओम्मे। देखत हउ हमार बड़की जिज्जी केतना बढ़िया बढ़िया कुल सड़िया पहिन के खड़ी बाटी। का रे ललकी दखिनहिया, हमहू सड़िया पहिनब ते ऐसन लागी? जा हमार बड़की जिज्जी, तूहू जवन बात करती बाटू, ओन्हने की नहीं तोहर कमरिया बा। तंचो ना जमी हो हमार बड़की जिज्जी, यस बुझाई कि हाथी की साड़ी पहिनाए उठली बाय। ई तो दखिनहो जिज्जी के और हमरे ऊपर सड़िया जमी खिली एकदम से, हमने ओमे बरी जाब पहिन लेब त एतना गजब लागी हमने के ऊपर। कोहो आजी, काकी, नानी, मौसी, भतार काटो ले ले, कुल चीजो तहल है लोगन के ऊपर जमाला, हमरे ऊपर ना कुछ जमत। अरे दादा रे दादा, हथिया बिगड़ गईली बाय। हथिया के सानित करे के पड़ी। अरे हमार बड़की जिज्जी, उ बात ना, हमरे कहले के मतलब बा, ई जौन हरियरकी कलरवा के सड़िया लगती बा, ई तोहरे ऊपर बहुत निक लागी, बहुत खिली हमार बड़की जिज्जी। गोर गोर तोहर देहिया हो हमार बड़की जिज्जी, हरियरकी सड़िया पहिन लेबू त एकदम से ओमे उई जाबू। ए दखिनहो जिज्जी, हई करियई सड़िया कैसन लागत बा? एबकी हमार करियई साड़ी पहिने के मन कहत बा, हम की ये करियई साड़ी लेबे। बहुत निक लागत है ललका बहिनी, बहुत जचती खिलती बा ई सड़िया। कठी तू ले ले, कठी देखा करियई कैसन लागत बा, ई हम ले ली। कत्तो आवे जाए के रही तो सथवे में चलल जाई पहिन के करियई साड़ी पहिनी पहिनी, जे देखी कही ई दोनों पक्की सहेली हईन। हाँ, तनने करियई साड़िया ले ले, हम हई हरियरकी सड़िया ले ले, अंदरवा चला ने तब मानी जाए। का करी बहिन लोगन, अगर हथिया के ना कही त हथिया अब बिगड़ी जात, ना देखत कहाँ बाटी, बजारे हटिया में बाटी, कहाँ लगत ये पे झगड़ा करे। बताइए मैडम जी, आप लोग क्या लेंगी? क्या दिखाएं आप लोगों को? हे भैया, बहरवा साड़ी बड़ी नीक नीक टांगल हन, उहे वाली लाई के हमन के पैक कइके दे दा। अच्छा, वो सिल्क वाली साड़ी आप लोगों को चाहिए? हाँ, हाँ भैया, हाँ, हाँ, हमार भैया, तू सही समझला, वो सिल्क वाली साड़ी चाहिए हमन के। ए हमार भैया, कटल पीटल रहले पे घरा पर से वापसी होई कि ना? नहीं मैडम जी, वापसी नहीं होगा, आप लोग यहीं पर देख के ले लीजिए, अच्छे से देख लीजिए, यहाँ पर कटी पिटी निकलेगी तो हम दूसरी दे देंगे, घर से वापसी नहीं होगी। हे भैया, ओकर दमवा केतना बा, कै रुपया क हौ सड़िया? कितने की साड़ी है मैडम जी? बहुत सस्ती साड़ी है, 9,999 की है साड़ी। अरे ललका बहिनी, 10,000 का साड़ी है? 10,000 त हमरी रुपयवा ना पाए, हम तो सोची 200-250 का साड़ी होई। 500 रुपया लइके आयल बाटी, हम सोचनी 250-250 का दुई साड़ी खरीद लेबे। अरे हमार बड़की जिज्जी, पतली गली से ऐसे टिरी की लिया। अरे कुलिन केतना रुपयवा मांगत बा वही साड़िया के, उहे गौवा में देखल कुलिन 150-200 के बिकैले। अरे हमार बड़की जिज्जी, ई शोरूम है, शोरूम, ई शोरूम में आइली बाटू। हाँ हो हमार बड़की जिज्जी, शोरूमवा वाले अपने पूरा घरा द्वारवा के दमवा धई के सड़िया के दमवा धइले रहन। का बताई रे, कुलिन दाम सुन के हमार पेट खराब होई गयल। चला हो हमार बड़की जिज्जी, 10,000 का साड़ी लेवे जात बाटी, 10,000 में कौनो गहना गुरिया खरीद लेवल जाई, कहियो कौनो दिन राती कामे आई। 10,000 का साड़ी लेके का करब बड़की जिज्जी? यही के नाते, यही के नाते ललकी दखिनहिया, जहाँ हम जाइला तहाँ चोरवाई लुकवाई के लेके समनवा भागी लेला। क्या मैडम जी, आप लोग साड़ी लेने आई हैं कि एसी का हवा खाने आई हैं? एक काम कर ना दुकानदारवा, अपने दुकान में से एसी निकलवाई के धई दे। जे लुगा साड़ी तोरे के खरीदे आई, तोके ई लागत बा कि उ एसी का हवा खाए आवत बा। जो लौड़ा पूते, नहीं तो दही जरक पूत, तोरे के से साड़िए ना लेब हमें। अच्छा ठीक है, ठीक है, आइए मैडम जी, आइए, आइए, आराम से बैठिए, ले लीजिए साड़ी। अभी बोहनी का समय है, बोहनी का पहाड़ है, लौट कर मत जाइए। जात बाटी, हमने के साड़ी तोर चाहबे ना करी। पुरान पुरान का कुल मॉडल का साड़ी रखे बाटा, आ एतना भाव खात बाटा, और वही पे देश का दाम रखे बाटा। वही साड़िया पे अपने गौवो गड़वा का दमवा, अपने हंसले बोलले बतियावले का दमवा वही साड़िया पे रखल बा। ये जूता टाई मोजा के कुल दाम वही पे रखल बा। अगर 250 में देवे को तो द्या, आ नहीं तो हमने चलत बाटी दूसरे दुकान पे। बतावा भैया बाबू बहिनी लोगन, 9,999 का हमार साड़ी बा त कैसे 250 में पड़ी? जा मैडम जी, हाथी अस के देहे लेहे बाटू, अपने देहियो के लाज लिहाज ना करती बाटू, तोहरे बोलतो के डेरी लाज ना लगती बा 250। अभी एक त लोगन एत्तत एत्तत लेल बाटा कि जैसे लगत बा एमे एक एक लाख रुपयवा लइके घूमत बाटा। हे हमार बड़की जीजी, चला त एकरे दुकानी पर से, रहत ऐसे दुनिया भर से बहसबाजी करे के, देखा कैसे झगड़ा करत बा। सामान बेचे बैठल बा कि झगड़ा करे बैठल बा? तोर टोपिया हवा ये चाल चलाना रही त तोरे बोहनी ना होई एक एक दू दू महीना लिए। कहो ये आजी काकी नानी मौसी लोगन नानी लोगन, अब्बे पकड़ के ना तोहर लोगन के यही कूटा बने भगले राह ना पैबू। मार के झलरा बना नाइबे। आइल है सबेरे सबेरे भाखा बोले, हैप्पी काट लेहलू, जुल्फी काट लेहलू, एक पौआ लिपस्टिक बिंदी लगाई लेहलू, आ बड़का बड़का पर्स टांग लेहलू, चली देहलू बाजार घूमे। इहै लोगन सोचैलू कि जौने दुकनिया पे जाब, जे देखी हमार हेपिया जुल्फिया त दई दे। अब आवा, ले ला, एकठी ना पाँच ठी अब तोहर लोगन के देब, पाँच पाँच ठी गठियाई के। देखत हउ हो हमार बड़की जिज्जी, न हमने कुछ बोले के न डोले के। देखा हमने के काव काव कहनवत बा, काहे न कुछ बोलत हउ हमार बड़की जिज्जी? बोलब ना ललकी, अब हमरे देहिया में आग उठत बाय, एकर कुटाई खाली करे के मन कहत बाय। करा कुटाई, हम पुलिस केहेन फोन करत बाटी। अरे हमार बड़की जिज्जी, सन मार के यहाँ से पतली गली नापी लिया, नहीं तो बे पुलिस आई, हमें ले जाके जेल में बंद कर देई। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिशियल। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।